जहिया से चल गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइल बा वीरान। जाए फुलगेना, कहिया लेबू खबरिया हमार। का रे कलुआ, अपने बड़के बप्पा के देखे है का? काहे, भाग गएन का कहूँ? दहिनाती उन कौनो लड़की हन का जौन भाग जइहैं? मतलब काहे कि ई सुबेरवा सब ठीक ठाक तो रहन ना? अरे कुछो नाहीं भवा रे, सुबेरवा सीना दर्द करत रहा उनके, तो हम कहे कि ले आवा मोबइलिया के लकवा खोला, और कहे कि ले आवा डॉक्टर संकट हरन के लगे फोन लगाई देई, तो ऐसा मोबइलिया के लकवा खोले बिना कहन कि हमार सीनवा ठीक होई गवा बा, अब नाहीं दर्द करत बाटइ है। अच्छा, तो मोबाइलवा के पासवर्डवा मांगते बान, उनका तबीयतवा ठीक होइ गए। हाय रे मोबाइल, आज के जमाने में जेकरे मोबाइल में पासवर्ड नाहीं बा, जेकर दिल और मोबाइल के गैलरी साफ बा, उहे निक मनई बा, उही पे भरोसा कइ सकत, बाकी सब मनई बेकार हैं। हाँ, तब का भा बड़की अम्मा? अरे कुछु नाहीं रे, सुबेरे उठे है तब ओसरवा में बैठा रहेन ही, तो हम कहे तनी खसक जा, हम झाड़ू मार देई, तो उन खसकत खसकत दुआरे चला आएन ही। फिर हम दुअरवा आए, झाड़ू मारे लगे, हम कहे तनी खसक जा, तो उन खसक के खरियाने चला गएन ही। फिर खरियाने गए हैं तो पता नहीं कहाँ खसकत खसकत चला गएन ही। ई बताओ, मोबाइलवा लिए हैं बड़के पप्पा? हाँ, लिहे तो हैन ही, लेकिन हमरे में मोबाइलवा में बैलेंसवा खतम होई गवा बाटइ है। अरे तो तोहरे में खतम होई गवा, उनके में नाहीं खतम भवा बा, और हमरे में नाहीं खतम भवा बा, हमरे में तो बा। रुका, हम लगावत ही। हाँ बड़की अम्मा, घंटी जात बा। अरे पहिले उठाई लेई तब खुश हो, पहिले नहीं खुश होई गए है, फिर बाद में ना उठइहैं तब मुँह बनाई लेबे हौदा एस। तबे तो थोड़े दुखे नाहीं खिसक गए हैं बड़के पप्पा, बहुत दुख पड़ा होई। हाँ, हेलो। बड़की अम्मा, फोनवा उठाएन बड़का पप्पा। हाँ, पूछ, कहाँ हैन ही? हाँ बड़के पप्पा, बड़की माई पूछत हिन कहाँ है? अरे बेटवा कल्लू, हम तो खिसकत खिसकत राजस्थान आए ही, गुजरात बॉर्डरवा पे पहुँचा ही। बड़की अम्मा, बड़के पप्पा तो खिसकत खिसकत राजस्थान पहुँच गएन, गुजरात बॉर्डर पे हैं, पूछत हैं और खिसकी का? कहि दिहे तनी और खसक जइहैं, सूरत चला जइहैं, वहाँ से दुइ ठिनी साड़ी लेते अइहैं। सुने है कि बनारस और सूरत में दुइये जगह साड़ी बहुत अच्छा मिलत है। बड़के पप्पा, सुनेउ, बड़की माई कहत यहाँ थोड़े और खिसक जा, वहीं अगवा सूरत पड़ी, और वहीं से दुइ ठे साड़ी ले आ निक निक। हेलो, अवजिया नाहीं आवत भइया। अवजिया नाहीं आवत तो कैसे पता चलत बा हम कुछ बोलत ही? अरे हियाँ नेटवर्क के प्रॉब्लम बा, तनी जोर से बोल यार। अरे भाई, खाना पानी नाहीं खाए ना, यही से अवजिया डाउन बा थोड़ा। भाई, खाना नाहीं खाए ही ना, यही से अवजिया थोड़ा डाउन बा। ए बड़की माई, तनी बासी रोटी हुए, संझा के बची हुई लइ आओ, घिउ लगाए के, और तनी धनिया के पत्ती, लहसुन के चटनी पीसे आओ। जब खाब त काम बन जाई, आवाज करकस जाई, त बड़के पप्पा लगे सुनाई, चाहे नेटवर्क होए या ना होए। सांझे के रोटी मोट मोट बासी बाटइ ह, कहू त लइ आई। तब त और बढ़िया बा, ओकरे साथे एक गिलास भर के चाय ले आओ, उहिम डुबो डुबो के खाब और मजा आई। लइ आवत है दहिजरू के पूत तोहका बिना। आवइ दा उनका, खूब चलनी में पानी भरावत ह तू दूनो जने। बड़की अम्मा, भगवान कसम, झूठ ना बोलब, आज मंगलवार है। जब तू गुस्सात हो ना, एकदम परी लागत हो, कयामत ढाई देत हो। कयामत लागी चाहे नाही, उनके आवे दे लौट के, तो कयामत होई जरूर। बड़की अम्मा, बड़के पप्पा कहत हन, हम अउबे न करब। से दिन तो सुखे में रह लेई बहरे, हमेशा घरे में मार झगड़ा होत रहत है, नरक होई गवा बा घर एकदम से। हम अपने जीते जी उनका स्वर्ग में नाही रहाई दे चाही थी। सुने बड़के पप्पा। दहिजरा के नाती तई ते कहे कि अवजिये नाही जात बाटइ है, तो फिर कैसे आवे लगी? नेटवर्क के प्रॉब्लम चलत बा, कभो कभो ठीक हो जात है, तो अवजिया क्लियर आवे लागत है। उनका कहि दे कि जौन चिट्ठी तू चोराई के रखे रहा किताबी में, बड़की अम्मा पाई गई हैं। अरे बड़की अम्मा, अब चिट्ठी चपाती के कहाँ जमाना बा, अब मोबाइल 5G के जमाना बा, वीडियो कॉल व्हाट्सएप पे होइ जात है डायरेक्ट। अरे कौनो जमाना में चिट्ठी पत्रिका के जमाना रहा है, आ चोर के दाढ़ी में तिनका होत है, उनका कहू तो उन अबहीं भागत की अइहैं। बड़के पप्पा, सुना, जवन तू लुकवाए के रखे रहे प्रेम पत्र आपन, उ बड़की माई पाई गई हैं। आय, का कहत है? सच कहत है? बड़की माई, बड़के पप्पा आवत हैं एकदम 90 की स्पीड में, बगल होई जा। ओ नहीं, एक थी होशियार है नहीं, हमहू रामलाल के बिटिया है ही। हे बड़की माई, रोटिया लइके आवत यहाँ कि नहीं? आ घियना लगाए आऊ। लई आई थी अबहीं, बड़ नीक से खाई लिहा, दहिजरू के नाती नाही त फरमाइश करत है नहीं। का कहत यहाँ बड़की माई? न लियबू? हेलो, हेलो, बड़के पप्पा, बड़की माई झूठ बोलत यहाँ, चिट्ठी पत्तर कुछ नहीं मिला बा। उ ते आइडिया लगाए रहे झूठ बोल के तोहका बोलावइ बरे। रुक जा दहिजरू के पुतऊ, तू का जानत हो? आसमाने पे बैठा है तो हम कुछो कही ना पाउब? तू का सोचत रहा, हम चढ़ी ना पउबई? जवन तू दहिजरू के पुतऊ दूनो कइती लड़ाई झगड़ा लगावत है, अब हम तोहका कूटब। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, गिर गए, गिर गए। अरे मोरी मैया रे, टूट गई हड्डी हमार। अरे बाप रे, ई बड़की माई तो गिर गई, अब का होई? हमार मोबाइलियो टूट गए। हे भगवान, अब इनका हम उठाई न पाउब, अगर उठावत के हम दब जाब तो हमहू चटनी बन जाब ही, एकदम देसी टमाटर के तरह। का करी, का करी? अरे सुनत हा गाँव वाले, अरे गाँव वाले केहू आ हो, अरे बड़की माई गिर गई हैं, उठावा। पूरे गाँव में दुश्मनी मोल ले रहत हैं, केहू अउबो न करी उठावो इनका। गाँव वाले अहीं तो यही बताउब कि चक्कर आइ गे बड़की माई के, अगर कहि देब इधर चढ़त रही गिर गई तो हमहीं कूटा जाब, वैसे बदनाम है, वैसे कूटा जाब। का करी हे भगवान? ना ए गाँव वाले, बचावा।